ए जीजी, ए बड़की जीजी। का हुआ दखिनहा, का बोलावत हियो? अरे हई तो का बनावत हियो, भूखी नाई है का? मने नवरात्र लाग गए, 9 दिन का सबे भूखा, हमहू हई, तू नाई है हो। आई तुहू है दखिनहा, किया जाए भूखा प्यासा रह के काया जा रहे। हियाँ भूख लाग जात, जानत ही मने भूख बर्दाश्त नाई हुआ थे। भूख के मारा जी जात बा, ई मारा सब्जी छौके है, रोटी बनावत बा। रोटी सब्जी बना के खा ली, हमरे बूढ़ा 9 दिन का भूखी हई, हम नाई रहे कोई बहनी। आ हम जनता नाई, हमरे ना नैहर में केहू रहत रहा ना। यहाँ तो बूढ़ा रहत ही, लेकिन हम कहियो ना कहीं के रहा तो हम नाई रहे थे, हम ई मारा अपना खाई बनाई के बाटे। अजा जीजी, इहे तो तू बेवकूफी करत हियो। मने केहू भूखा रहे काया जा रहा है? अरे भूखा रहे जानत नाई हो, नीक नीक खाए के मिलत है, जवन चीज जिंदगी में न खाए रहबो, वो चीज खाए के मिली, जानत हियो। जब भूखी 9 दिन का रहो ना, तब सेव, संतरा, केला, अंगूर और अनार, जूसो केहू केहू ले आवत है, पूरा टोकरी भर भर फल रही, काजू, बादाम और जवन कहा है साबूदाना, ओकर खीर बनाए के खाई लेत हिन। और आलू फरहरी छौकत हिन, दूध चाय पिए के मिलत है। जा जीजी, तू ना एकदम बकलोले है। भूखी सबे काहे रहत, खाए के मारा, काया जाए के मारा ना। आई जा रे दखिनही, ये तो हम कहियो सोचबे ना किहन। अब हम सोचेन कि भूखी रहबे के काया जा री, यह ले नीक रोटी सब्जी बनाए के खाई लियो। भैंसिया, मोट के हई तो मोट के दिमागो बाय, दिमागो मोटके वाला लगावत ही, दिमागदार तो दिमाग लगाई है। आ जीजी, तार बूढ़ा काहे भूखी रहत ही? यह कुल खाए के मारा। अच्छा, ये बताई दे तू, कहियो इतना दिन होई के सेव, संतरा, अंगूर, केरा खाए के बदा भवा? आए दाल, भात, रोटी, सब्जी सिवा और कुछ खायो? बताओ ई, कुछ खाए हो तो बताई दो हमें। काजू, बादाम, किशमिश ले लियो, अनार ले लियो, अब नहीं कौनो और चीज ले लियो, कौनो फल फ्रूट के बात बताओ, खाई हो कहियो? आ कहियो दूध के चाय पियो है, बताओ ई, इतना दिन होइगा कलिए चाय रोज पियत ही। आ सही कहा थे रे दखिनही, सही कहा दिया तैं। हाँ, अब हमहू जाई देबा 9 दिन का भूखी रहब। आ छोड़ो, न बनाई सब्जी, न बनाई रोटी, जवन बनावा बुढ़ऊ खाई ली है। हमारे बूढ़ा 9 दिन का भूखी है, जाई बा हमहू भूखी उठाई। अब 9 दिन का रहब, अब भर भर के टोकरी सेव, संतरा, अंगूर खाए के मिली, कवन चिंता है? तै तो हइये ही ना दखिनही। हइये जीजी, हम ना होतन भूखी तो तुहे का करे होतन, बतावे, बताओ ई। अरे हमार बूढ़ा सजवे कई गई है, सेव ले आई है, और अनार ले आई, केरा ले आई है, और लाई धई दी है, और काजू लाई एक पैकेट, और बादाम लाई कुला धई दी कही है, जब मन कही तब निकाल निकाल खावा कियो। और 9 दिन का हम भूखी है जीजी। आ तहार बूढ़ा तो देखो, जा तू हमने बूढ़ा से कही दियो, लाई लाई कुल धई दियो, भूखी उठाई लियो 9 दिन का। कम से कम वो समय तो यही बहाना खाए के मिली, बस तो जानत है जिंदगी में बदा ना होई कुल खाए का। सही है कहा रे दखिनही, जाई बा हमहू नहाए धोए पूजा पाठ कर लियो, अपने बूढ़ा से कह दियो कि हम भूखी हई, और जा हमें कह दी कुल सा सामान लेके आओ, केरा, सेव, अनार, संतरा। लाओ भैया, 9 दिन का भूखी हई, पूजा पाठ करके छुट्टी पाएन, अतनी फरफरहरी कैली, फिर चली दूसर काम करी। अरे मोरी मैया, सही कहत रही दखिनही। यह देखो बूढ़ा माई का हमरे, एक टोकरी लइके पूरा फल बैठी ही। जाए तो कह दिया अम्मा हमहू भूखी रहबे, तब देखी काव कहत ही। अरे अम्मा, तू 9 दिन का भूखी है ना, तो देख का हमरो मना कहत है कि 9 दिन का भूखी रह जाई, तो काव कहत ही, रह जाई? अरे मोटकऊ, तू तो कहत रही हमरे भूख बर्दाश्त ही नाई हुआ, हमरे आग लाग जात पेटवा में, तो कैसे 9 दिन का भूखी रहबू तू? आय, तू तो कहत रही हमार अम्मा उम्मा नाई रहती, और हमहू नाई रही, तो कैसे आज तहार मना कह दीस भूखी रहे का? अब कैसे रहबो? अरे अम्मा, अब तुहे देख के हमारा मन में श्रद्धा जाग है माता जी के प्रति, तो का है, रह जाई। सोची तो हमहू भूखी प्यासी रह जाई, थोड़ा बहुत हमहू पुण्य प्रताप कमाई ली। तो तू है तो हमहू रह जात बजाई, नहाए धोए पूजा पाठ कई ली थे, तो तनी फला वाला हमहू दे दियो खाए। अरे मोटकऊ, कम से कम सोचियो तो, तोहरे मन में श्रद्धा तो जाग गए माता जी के प्रति। इतना दिन होई के कहियो ना देखे एक लोटा जल सूरज भगवान का दिहे हुए ते, नहाए धोए पूजा पाठ किहे हुए ते, आज कैसे अचानक सूरज भगवान पूरब से पच्छु होई गए, यह तो हम सोच नाई पाई थे। चलो ठीक बाटे, जब कहते हो तो जाओ, रह जाओ, पूजा पाठ कर लियो, कम से कम खुशी की तो बात है कि हमारो मने सरा ऊंचा हो जाए कि हमार पतोहिया पूजा पाठ करत ही, पूरे गांव भर में हंसी हंसारक होत रहा। देखो भैया लोग, अब भूखी रहब, एक टोकरी बूढ़ा माई बैठ के खात ही, अब एक टोकरी हमहू लइके बैठब, अब बैठ के खाब और मोटाब और ताकत हो जाई, हमरे शरीर में ताकत नाई रह गया है, चल नाई पावत रहन, हाँफा आवे। दखिनही बड़ा बढ़िया हमें उपाय सुझाई दिहिस। जय हो माता दुर्गा मैया, रक्षा करो, सदा सुहागन रखो हमें। माता जी, का बताई, भूख के मारा तो जान जात बाटे। जल्दी जल्दी पूजा करी तहार, आ जाई या संतरा अंगूर खाई, बहुत जोर ही मना लाग बा हमार, बर्दाश्त नाई है। अरे मटकी, होई गे पुजवा? ए अम्मा, पुजवा कइ रहेन, तनी टोकरिया भर हमें दे देती, सेवा संतरा खाई ली, मारे भूखे जीव जात बाटे। वह तो हम सोची कि तोहरे कैसे भुखिया बर्दाश्त होइ जाई, जवन तू कहत हम भूखी रह 9 दिन के कैसे रहबो? आ जाए तोहरे आग लागे पेटवा मा, इहे मेर भूखा रह जात है, दिन का दिन भूखे रह जाओ, कुछ खाए पिए नहीं मिलत, भूखा महिया पूजा पाठ करो, श्रद्धा मन से करा जात है कि ऐसे खाली भुखाने रहा तब होइ जात है काम? अरे का कहत हो अम्मा, अबहीं देखे ना, टोकरी भर फल लेके बैठी रही, खात रही, अब अम्मा कहती नाई खाए चाही। चलो हम ये टोकरी भर फल हम खाई। दखिनाही कहत रही कि का ना हमार बूढ़ा लाए लाए कुल सामान धरे रहती, 9 दिन का भूखी है और ढेर कुल खाई थे, आ तू जाओ लेके आओ, हम खाई। अरे मूर्खो भैंसियो, तब तू खाए खातिर फल फरूट भूखी बाटियो, या ले तू ना रहतियो, दिन भर में खाली एक दाई खाई जात है, पूरा दिन भूखे रहो, साझा कुहे फरफरारी आलू आलू छौका सब खाई लिया था। अरे टोकरी भर लेके बैठी रहन तो थोड़ा खाए ना उठाई देन उठाई के। हाँ? अरे माने दखिनाही हमें चुतिया पढ़ाई रहीस, हम नाहको भूखी उठाई लिहन, यहाँ से नीक तो हमार दलिए भतवा रहा। ई बुढ़िया तो हमें ना दिलावत है फला खाए का। ए बूढ़ा, जवन धरे हो, उमान से लाओ, हमें टोकरिया भर के जो खाई, और बाद में अपना खाई दूसर ले आई। काहे ना? तोहार भतार पैसा कमाए के हमें देता है ना, वही तुम दूसर लेके आई। कौनो मेर पैसा जुहाए के बटोर के उतना से फल लेके आए ना, 9 दिन उहे चलाई, जानी? और जा तू अपने बनवारी से कहो, लेके आवे और दिया खाओ 9 दिन। हम ना दिया, हमरे बस का ना है। नैहर में तब चीखन नहीं बदा होत रहा, वही यहाँ आई है, टोकरी भर फल खाई है, काजू बादाम खाई है। ई दखिनाही भतार काटी हमें फंसाई दी, फंसाई दी, हमें 9 दिन भूखा रख के, अब हमें भूखे ही मरे के परी, उठाई लेन, छोड़ी नहीं सके। हे माता जी, अब तू ही श्रद्धा हमरे मन में बनाए रखो। ई जौन पेटवा हमरे खलबलिया बरा है, भुखिया लाग बा, कौनो मेर मिटाओ माता जी। अरे बूढ़ा माई, तू तो हमरे नैहरो वालन से बड़की भिखारी निकरियो। हम तो जानी कि खाली हमरे नैहरो वाले भिखारी। भतार काटो, मने तो हम भिखारी नजर आई थे। अरे पैसा कौड़ी बचाए बचत बाय, खाए खाए उड़ाए नाई बचत है। जब कुल खाई लेब तो बचाई का? जाई दिया भैया लोग, ये बुढ़िया को महक ये लागी। अब माता जी हमार बेड़ा पार करी है। तब भैया नवरात्रि के आप सबन के ढेर सारी शुभकामना। अब बहुत बहुत बधाई। और हमार वीडियो अच्छा लागी तो चैनल का सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर कर दियो। और बहुत बहुत प्यार दियो भैया। और नवरात्रि के आप लोग 9 दिन बढ़िया मनाओ। ये हमार बुढ़िया तो सेव संतरा खाए ना दी, लेकिन रउआ जितना ये अन्ना सास अम्मा देखत भैया अपने पतोहन का खाए दे दिया करो, भुलायो ना।